हाँ हो भाई। हाँ। इंजनवा ही चलते नहीं है। हाँ। बड़ा दिक्कत ही है, वो गलिहा बनाई गा रहा, पता नहीं का बनाई गा रहा, हमको समझ नहीं आवत है। यार, 3 रोज से का बनावत है इमा? पता नहीं का बनावत है, दमवा लूटे खाए लेत है। हाँ। हाँ, धनम आग लगवाए देत है, वो पता नहीं का करता है वे। हाँ। हाँ, अब कुछ समझ में नहीं आवत है, मिले हुए तब बताई उनका कि ये का बनाई के। अरे वह तो बता दे, केहू नाजिल बता, केहू प्लंजर। हाँ, पता नहीं का करता है। हाँ। अब तमाम दाम लागा जाता है, सो तो हम कहूँ दोसर पुरान धुरान दोसर खरीद लौटन। अच्छा। हाँ, कंडई सब सुखान जाता है। हाँ। हाँ। का बतावा, 3 रोज से का बनावत है? पता नहीं का बनावत है। कटवा बनी है गोलगप्पा, माल कट कटवा बनी है गोलगप्पा। इधर न जाबे, इधर एकदम के इंजन यार के। अरे देखो हो। हाँ? माल कच कचवा बनी है गोलगप्पा। माल कच कचवा बनी है। मिस्त्री हो, गोलगप्पा। हाँ, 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 मिस्त्री हो, पकड़ो तनी इनका, वो कहो। का हो? ओ मिस्त्री। का हो? कहाँ जात हो उधर तू ई लहरा छोड़े? इंजनवा के बनाई? कवन? वह इंजनवा बड़ी बनाई गयो। चलत तो रहा। चलत हो तो ई हमार गंदाई सुखाई जात। कि तू लहरा छोड़े भाग जात हो पुरवैया पाए। देखो तनी। तो ई बंद होइगा? बंद होइगा? हाँ। तू का बनायो रही, चलुए नाई भाई, तो बंद कहाँ से होइ जाई? हम ई चलाए ना, 1 घंटा चला रहा इंजनवा। तो काल तो चलायो रहा, तो आज फिर तो चले चाही। अब हाँ, का बनायो तू, कुछ समझ में ना आवत है, लूटे खाए लेत हो। पंप वंप भरी? देखो तनी पंप नाई, तू हवा भरो, लेकिन कौनो में चालू होए, गंदई हमार सुखान जाते हैं। हाँ। ई कवन मेर है यार, टूट टूट सब है। टूट है कि वैसे ऊपर है, वो रहत है। यही में रहत है, धनम आग लगाए दिया था, तू फूंक दिया, जौन कुछ है, जौन भी सब सहिन तो है, बही में। तेल वेल डायो है। वही बिचनवा ला। तेल वेल डायो है। कल है तेलवा लान है, फिर पूरा जरी कहनवे भरे धरे रहन, या देखो। 8 लीटर तेल लाओ। या, और जौन कलिहा तेलवा लान ना हो। कलिहा वाला हम अपने घरे लेके चला गए। तो वो का करे, तू दिया बारे लेके चला गया रहा। भाई, हमार धान सींचे रहा, हिया रहा तो कोई निकाल ले जा, तो हम घरे उठा ले। निकाल के ले जा, मार गोड़हरी तूर देते। हाँ। तो तू घरे उठाए ले गया, वो तो काम बहुत तब गलत का है। करी? चाबी अभी आके कहाँ है? चाबी? ये महा मैंने चाबी लागत है, हंडिल लागत है। ई कौन चीज है? हंडिल। ई का हो? वो धुकुर कुल्लिया हो के नाहीं जानत हो तू? हमरे सुबेरवा बनाए ना कलिहा तो ही ना आए लाग रहा है। अरे तो कहूँ उड़ी के आवा लाग गा। बिना हाथ गोड़ के उचली। अरे चक्कवो याके नाचत है यार। अरे तो चक्कवा ना नाची तब पनिया को बस जाम होइगा। जाम होइगा? हाँ। पता नहीं का तू कसे होए फोड़ती हो वही वक्त। जाम है इंजन में, पूरा पानी बरसा है रात का। पानी बूंद ना आयो, पानी बरसे तो हम खेत भरे अउते नहीं है। काहे ना चला लूट चला गया रहा दादा काल तू। नाहीं नाचत, चक्कवा जाम होइगा। तो पानी बरसा है रात का बहुत। तो यह का बनावो, काल बनाई गयो रहा, वही दामे में दाम एको पइहौ ना। नाही, आज देख परी। दिहे के ना परी, अब जौने लाग है जौन पइहौ। कल यहाँ तो दिहौ रहा तू 250 रुपया। तो चले के हम दे के ना कुछ खराब तो अब करे आज आयन है, आज फिर दियो। आज एक पैसा ना मिली, वो भाई तो वो वह खर्च मिली। होइगा। खर्च मिली। चबिया के कहाँ है? अरे चाबी हम लागत है, वो हंडिल लागत है। हंडिल? हाँ, हंडिल नाहीं मारे हो कब्बो। बड़का मिस्त्री बनि गए, आज तक यह ना जानते कि मैं चाबी लागत है कि हंडिल। वो टेढ़ टेढ़ रहत है ऐसे? हाँ, हाँ, ऐसे, हाँ। ऐसे? धुकुर कुल्ली घूमे वाला। ऐसे? हाँ। तो कलिहा तो हम लई गन। मने तू सब उठाए ले जाई हो, तब हियाँ का रह जाई हमरे तो हम बेच डारा। बेच डारे? एक ठो लड़का कहे तो हम का जानी, हम जाने में चाबी लागत अरे है। दादा, अतिक महंगा का कौनो में 250 रुपया के लइके आयन ना हा। और तू का बेच दी हो? अब तो तू आज जब तक बनाए न देहो, जब तक जइहो ना। तू इधर आ हो, डंडवा लेके आओ तनी, ये काका। का का होई, हम ससुरऊ तो हाँ, का का होई? तू डंडवा लाओ इधर, भाई, ये बनई है या का नहीं? सुनाओ काका, तुम हमार बतिया। फिर तू काका कहो? तब का लगा, लगा इनके तू काका घर तो लाग। काका घर लाग। मारे है ना भैया। मारे एक चुप्पे उठाओ, बनाओ तनी। तू काका घर लागत है तो का कही? काका घर लागित है तू का? हाँ। और कुछ हम नाहीं लागेन। अब काका होइ गएन, पुरनिया बनाई दे हो। यार दिया लौंडा लागत, ये हो तो तू। अरे तू दादा धना में आग लगाई, इनका ये बनावे आया है, बिगाड़े आया है। अरे हो दिया का चुपचाप बनाओ तो होत है दियर। अबे चार ठो मजूर ही है, मेरा बैठा रही। मार दी तब, तब स्टार्ट हुई। अब पंपवा मारो मन होई। तब एक चबिया उबिया हम हई न लइबे ना, तब सब उठाए ले गयो दादा तू हियां से, तब हम लाई का? हियां सब हम आपन धैर्य रहत रहन बोरिया बिस्तरा। ये पता नहीं कौन मिस्त्री होई गया है। इनसे बढ़िया तो जे डॉक्टर बना रहा था, झोला छाप भला वही देते हैं तो तेलवा ना लइबो आज फिर। अब तेलवा कलिहा लायन दादा 8 लीटर, तो तू वका उठाए ले गयो, तो वका तू चलाओ चाहे जौन में चलाओ, एक बारी एका तू धुक बोलाई दियो बस। और पैसा तो एक पैसा ना, और छटको तो कूदो चाहे। काली तो दिहो रहा, आज खतम ना होइगा। खतम होइगा तो हम कुछ हियाँ फरीता है खेतवा में ही, हाँ। तो ना आज फिर दिए पड़ी। एक पैसा ना मिली और ज्यादा बोली हो तो तू हियाँ रही हो संझवा भर। और बियाड़ कटी हो हियाँ साथ है सबके। तो तू शुद्ध होई जी। फोन लिहा हो? अब फोन तो लिहा हन। लो दे। कलिहा तो दिन ना कहूँ मिलायो रहा, बनिगा रहा। ऊ तो वो करे लगे मिलायो। हाँ तो लियो जल्दी, चाहे जहाँ मिलाओ, लेकिन जल्दी से का तू सही करो। एके देखी थे वीडियो, और मरे दुई जने। मरे, बनी गा इंजन। हम बनावे जनते ना, साइकिल के मिस्त्री बुलाए ला है इंजन, तब का करी हम भैया? साइकिल वाइकिल बनावत रहन, और मुनीम कहन, कहन ना चलो देख लो सुबेरवा, वो कहूँ बताइन हम बैंक मैनेजर होइ गए हैं यूनियन बैंक में। तब का बताए, बनी गए इनके इंजन। देखा हो, तो मोबाइल में कर का है, बतवाते हैं कि कुछ ये देखो। अरे, ये तो मोबाइल में वीडियो देखत है। कहाँ वीडियो? ये देखो। कहाँ वीडियो ये देख? फोन मिलावत है, वीडियो कहाँ वीडियो देखा? तन्ने देखी, ये तन्ने देखो। तू। रुको यार, फोनवा मिलावे। फोनवा मिलावत हो कि तू हियाँ बैठा? कुछ ना, फोन आवा रहा, बतवा फोन आवा रहा? हाँ, मिलवा। अब कलिहा तू तो बताओ रहा कि हम हुआ मिस्त्री तब मिला कहीं भर तो हमार मोबाइलिया ना आए है, सब लड़कवा छोड़ फूंक दिहो, फूंक दिहो। ए, छोड़ ली। यह होई आंटी ना मोबाइल। हाँ। फोनवा मिलाई ली, तू चलो हम आई। तो जल्दी आओ, एका सही करो। हाँ। मैं पहुँचाओ। भाई जी, तो लाठी इनके किनारे राखो, नहीं तोड़ दो गड़हरी। हेलो, हाँ मिस्त्री मुनीम, एक ठो यार इंजन बनावे आयन ना। भाई तू रहबे नाई किहो, मिलबे नाई किहो यार। हम जानत रहन, हम साइकिल बनाइत है, साइकिल के मिस्त्री हन, उ बुलाए लेगा तो हम सोचन पैसा पइबे, तो हम चला गयन। तो रिफ्रेश वाल बदल दी, बस चल जाई। ठीक है, पक्का। तो हम रिफ्रेश वाल बदल दे, बस तुरंत ही चलते जाई। ठीक, ठीक, ठीक। भैया, हाँ? सुनो। हाँ। ए महान, एक ठो कमी है। कवन कमी? चला जाओ मल्लापुर फट से। मल्लापुर? और राजेश तिवारी खिया फोन मिलाई दो तू। हाँ। तो ऊ का करे? ए मन एक ठो सामान खराब है, बदल दिया बस, फट से तो चल। कवन सामान? कलिहा लाए ना है जहुआ भर सामान, ए, एक बोरा। कलिहा वो पिलंजर लायो रहा। अब और जौन ऊ बतायो रहा सब, रिंगा उंगा ऊ कहाँ चला गा? उठाए तो ना ले गयो? नाही, यही लाग। लाग होई तू, तू सब उठाए ले जा, टिक्कुर कह दिया हो तू। नाही, लाग होई काका। अब फिर तू काका कह, फिर काका होई, हाँ? तो तू काका घर ऐसे आओ, देखी, ऐसे आओ, देखी, तू कहाँ है काका ये? मारो ना काका। फिर तू काका कहो, काका रुको। ऐसे आओ, नापी देखी तू कत्ता बड़ा। हाँ, कत्ता था। बड़ा तो हो, तब काका ना हो। तो काका भे बड़ा होता है। तब तू बढ़ जाए, काका कोई बन चाचा जाए। कही तब। चाचा? अरे हम पुरनिया लागे थे, लठिया लिहान तब जौने से। अब पहली बार का बनावत नाई है। तू चाचा ही है। हाँ, एके जानत हो का खराब है? हाँ। रिफ्लेस वाल कहीं नहीं बदल दे। रिफ्लेस वाल? हाँ। ई लागत कहाँ है? हम का जानी कहाँ लागत? तो मिस्त्री मने तू हौ कि हम हन? एहम कहूँ लागत है, हमें लागत है यह हुए रिफ्लेक्स वाला। ऊ रिफ्लेक्स वाल हुए? हाँ। तू नाजिल पिलंजर हुए? तो यही अंदरवे कहूँ लागत है। रिफ्लेक्स वाल। हाँ। तू मिस्त्री बने रहा ई हुए रिफ्लेक्स वाल, यह तो टूट है। ई रिफ्लेक्स वाल हुए? हाँ, यह टूट है, यही से तो चलत नहीं है। ई दुहवा बहा वाले की छोटका ना, वो हुआ धुकुर कुल्लिया वाला, जो खुर खुजुर करता है। तो वो भी वही सब चली पाई फिर इंजन। रिफ्लेक्स वाल के खराब है, फट से तू बदलवाओ। रिफ्लेक्स वाल ही यमहा कहाँ लागत है, वो तो बोरिंग वाला लागत है। ई जानो हमें चूतिया बनाइस का। मिस्त्री हम हन कि तू हो, पहले ही बता। तो मिस्त्री तो तू ही ना हो। तब ओके हम जौन कही थे तौन लाओ, रिफ्लेक्स वाल लाओ, फट से चल अब तू बताई दो, फूट का, का इंजन ना स्टार्ट होता है तो वो हम लाइबे। धनम आग लगाई दी मैंने तू का खातिर, मिस्त्री तू है क्या है तू? तू आज बिना बनाए जइहौ ना। चक्का उक्का भी जाम है। हैं? आज चला जाई, काल एबे बनाई देबे। काल तू फिर आई हो, तू 4 घंटा बतुआई हो कुल लंग। काल आओ रहा बनाए रहा। मोबाइलिया दियो। मोबाइलिया ना, एका तू बनाओ चुप है, मोबाइलिया दे। मोबाइलिया दियो तब अब फिर बनाई दे। हाँ, तू मोबाइलिया अब लगाई लो फोन और तू बतुआओ। तू जाने हो? कही थे एमन वह खराब है, या कई रिफ्लेक्स वाला? रिफ्लेक्स वाला खराब है। टायरो बताई दो गड़बड़ है, ना स्टार्ट होत है। टायर खराब है? नहीं, बताई दो कि ना स्टार्ट होत है। असकरो हम क्या नहीं थक थोड़े पानी मंगाओ, समोसा मंगाई लियो। समोसा नया धरा है, बस तुका समोसा नहीं, बस तुका हम चाट खवइबे। ये समोसा खाए का बनावत नहीं है। 4 बाजी फोन मिलाना, सुबह बिजी बतावत है, तो कहीं कौनो में दिखाने लहरा छोड़े जात रहे। ना मंगाइबो समोसा, हाँ? समोसवा ना एका बनावो। हे, कुछ बाजत है। बाजत है? हाँ, बाजा। तो बाजे जहाँ बाजा कुछ यार। हाँ, तो बाजे, ओकर स्टार्ट करो। है। है? हाँ। तब वो पकड़िया है, चक्कवा देखत है, जाम है पूरा। तुम अपन बाकुड़ घुसो ना है अंदरवा। देखो, अबे इसी कनवा लगाओ। अबे देखो, देखो, वो बाजत है, मन कुछ घाली का है राधिका। बाजत है? अब वो मन खोस ही दियो, बस अब घुस जाए। बीच खोपड़ा। बाजत नहीं, वहाँ भंभाड़ा है, वो तो पनिया बहावे वाला। खोसे दिया था मुँहा। हाँ, पनिया बहावे वाला भंभाड़वा हुए। या मिस्त्री बनी गया है। ये रोज बतावत है कि हम बड़का मिस्त्री होई। कहूँ दुई पैसा कोई दे दे, लूट लेहन गरीब कहीं। हाँ, बस ये।